सुप्रभात माते। खुश रहा, खुश रहा। माते। हाँ। रसोई घर में हम भोजन बना सकते हैं जाके? हाँ, हाँ, काहे ना बनाओगे? अच्छा बात यह, बनाई डावा भोजन। क्या बनेगा माते? दाल, चावल, रोटी, सब्जी बनाई डावा, इहे सब, और का बनउबे? तोहका तो इतना बखानत है सब गाँव देश वाले, तुहिन त हमार संस्कारी है। जैसी आपकी आज्ञा माते। हाँ, कहिया कि इतनी बढ़िया तोहार पतोह हुआ है कि जान ला इतना ओकरे संस्कार रहा कि जान ला कि ओकर भाई आप तब केहू मुँह नहीं देख पाए। माते, आपका पैर दर्द कर रहा, लाइए दबा देती हूँ। अरे पैर वैर रहाई जा, तू तो रोज हमार 24 घंटा पैर दबावत या, हाथ गोड़ मूड़ सब तो मीजत या, का नहीं करत या। जैसी आपकी आज्ञा माते। हाँ, जौन है खाना उना जा बनाओ। लाइए, हाथ दबा देती हूँ। रह जा, अब जा तू, का कहती ने, इतना बहुत करत या। हम तो हाँ, एक जनी तो यहाँ उनका अबही कौनो चीज हो, उनसे कौनो मतलब नाहीं ना, का होत है, का नहीं, उनके लिए सब गुड़ गोबर बराबर है। जाऊँ माते, भोजन बना? हाँ, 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 जा, जा बने। ठीक है, जैसी आपकी आज्ञा। हाँ, जा बने जावा, जा, जा। बतावा, इतना अच्छा इनकर सहूर है, एक जनी यहाँ उनका देख ले तो जीव जुड़ा जात। गुड मॉर्निंग अम्मा। Good morning, good morning, good morning. तहार ओढ़ी बिसाई। का वो कहे तो चिल्लाती है, आते ही आराम से बोला करा। एक मिनट यार, हमार का कहती, गोड़ हाथ सब मीज के हर एक चीज कई के जात या, इतना बढ़िया करत या। झोटा हाथ मीज उज के गई। नहीं, तोहरी के ना ऐसे ऐसे कई के घूमे झोटा खोल के। अरे वही चार दिन नई नई है ना, तो वही तहार गोड़वा हाथवा आते माते करत या, ओकरे बाद तनी दो चार महीना हो जाता है, एक आदमी गटइये धइक दाब दे। ओइसे उ रहे, सब दिन ओका देख लिहू, वैसे रहे, तोहरी के नाई ना रहे, जैसे तू आई यहाँ। हाँ, हम देखत है, जौन बहुत जब होए तब। गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग का जो खुशी होए के गिरी परे। उनके खिया, उनके खिया, उनके खिया, सब खिया, उनके बखान हुआ, काहे? इतनी संस्कारी है, इतनी नीक है, को बखानत ना बनता नहीं है। तोहार बखान करिहे, तोहार जो सहूर है। आई बा, हाथ गोड़ सब मीज के, हाथ गोड़ मूड़ सब मीज के गए, तू तो कभू मट्टी के तेलो न धर तू मूड़े पे। करियो। हाँ, ओकर करबै, तोहार करबै। चला। बड़ा निक सहूर है तोहार। हाँ, हियाँ हमका बतावे, ओकर बखान करतिया, ओकर बखान करतिया, इनकर बखान करिहे, बड़ी निक हियाँ है। प्रणाम माते। खुश रहा, खुश रहा, बैठी जल्दी जल्दी है। माते, क्या इतना आटा मैं लगा सकती हूँ? हाँ, हाँ। कब आई है? इनका तो सबका लग गवा है, तोहरे सबको रोटी हो जाएगी इसमें? हाँ, हाँ, होइ जाए, बतावा। अब काली नहीं आई ना, जो इनका वो होइ गया कि इतना आटा में होइ जाए सबका पूरा घरे का, का कहा थी, इतना जान ला तोहरे मौसी हरे नात कबले इतना बखाना, कहाँ कहाँ बहुत बढ़िया पाया, पतोह इतनी संस्कारी कि केहू कहइये ना, यहाँ जैसे एक जनी आई यहाँ है। अच्छा माते। हाँ, आ का कहा थी, सब कुछ, आ देखू, चाहे जितना जौन हो जाए, घूंघट अपन मुँह खोलू जी, अच्छा? ठीक है माते। मुँह खोलू जी, चाहे जितना जे कहत रहा, लेकिन मुँह जी खोलू। ठीक है। हाँ, इतना सुंदर यहाँ जान ला, मुँह खोल देबू तो नजर टोना केहू लगाए देंगे। हाँ। जैसी आपकी आज्ञा माते। हाँ, जा, बना। प्रणाम माते। हाँ, जा, खुश रहा। ए अम्मा। हाँ। तनी नहर की काम कर दे तू। का करे के है, बतावा। ये तो तू पहले चिल्लाए लागत है, हम जैसे आई कही थी। हाँ, बतावा। अब देखत है, उ जात या कितना निक ओसी बोलत रहा, उ खुश रहा, हमको कबो कह देखा खुश रहा। हाँ, तू आवत है तो हमार गोड़ हाथ मीजे, हर एक चीज का, का तोहरी के नाई से झोंटा खोल के घूमत या का? अब काली नहीं आई ही। हाँ, काली नहीं आई। हमार गोड़ा बहुत पिरात, नहीं मीन they तू। गोड़वा इनकर मीन they, यहाँ बड़ा निक सहूर रहा कभाव। हमार न छुवइया इनकर, अउता आए हमार गोड़ हाथ मीजे, बगैर खाए के बनवत या, अरे के तू तो हा पूछ के घुमावत या चारू मुँह। तो का इहे करे? मीन देबू तो का होई? आजकल के जमाना के जान किया का जनी कहाँ तू उनका का जनी कौने देश से उठा ले आया, जा बनाई दे, नहीं ते या प्रणाम, प्रणाम, प्रणाम सुनत सुनत उबिया नहीं तोहरी के ना गुड मॉर्निंग कैले। और का? हाँ, आ यहाँ के शर्म नाला कहत यहाँ हमार गोड़ मीन they अम्मा। कौने उनका नौटंकी से उठा के लेके आए बाटू? नौटंकी ना, तोसी तो लाख गुने बाटे, तोरे जितना सहूर है, तोहार सहूर हम देख ले। बातें करे, हाँ, तनी के गोड़ दबाए हुआ। हाँ, जा। आ यहाँ इनकर गोड़ मीन they, यहाँ मूड़ मीन they, यहाँ करत, यहाँ यही सहूर सीख के आ, यहाँ बतावा, ये उतर आवत या हमार गोड़ हाथ धरत या, अम्मा एका करी, अम्मा ओका करी, आ यहाँ कहत हमार गोड़ मीन they.